जय हरी। हमरे सत्यम के ब्लॉग में आप सबका स्वागत है। आज ब्लॉग कुछ मस्ती होत गया, सब आए हैं मनोज हरे, चलते ही देखावे। ये कहती हंसी मजाक होत है। या बाटेन सबके मस्ती मजाक होत है सबके ऊपर। हाँ, अम्मी का क्या नहीं ना भाई के ने। भैया, हमारा आज दिल टूट गया, दो ढिरान भाई। और दो में से एक टूट गया, आज जान लिया। हमको पता ही ना रहा, दो दिल होता है। तुमने मेहरारू लेके आया है ना? ये इनके पास है। जयराम भैया, अरे। प्रताप है भाई सब। हम प्रताप है। ये सब। हेलो। प्रताप है। ये वो झूठ, नेनुआ आवाज ये प्रताप है, मनोज है। आज हम चलते हैं साइकिलिंग सफर करे भैया, जानता दिल टूट गया, एक पहले टूट गया, हम बताए रहे ना, आज एक भाई टूट गया, हम चलते हैं साइकिलिंग सफर करे। और रमेश भाई के चलाइए साइकिल, अब लमसम 25 साल, 30 साल हो गयो साइकिल उनका चलाए, ठीक है? तो आज हमको घुमाइए, ठीक है? तो देखा भैया जाता है। हीरोइन। देखा था साइकिल ये चढ़ा देता हमारे ऊपर। साइकिल चला देंगे यार, चला यार, हमका चला। भैया, वह बाटन शिवम। कुछ करा ना छिपावा। शिवम देहाती कॉमेडी। और या बाटन भैया सुभाष, जेका हम सब बहुत अच्छे नाम से पुकारते हैं। जेडी है। नमस्ते, प्रणाम, हम सुभाष पटेल आपका दिल से स्वागत करत ही। नहीं तो दिल से ना करिए, दिल से। देख ले भैया, आप सबको सपोर्ट बना रहा है, इसे ब्लॉग में बना रहा है और अच्छा अच्छा वीडियो हम सब लावत रहा। हम ना जानत रहे, दिल से स्वागत करत हैं। हाँ, जानते। बीच में आके मार दे, मूड खराब कर देथिन कोमल। तो हम का करी थी? घाम लाग, घाम लाग। दिल से जय राम भैया, का हाल चाल बा भैया? सबको आशा करते हैं सबको ठीक ठाक होगा भैया। देखा, आज जानता कि बहुत कोहरे पर रहन, लेकिन जानता 1:30-2 बजे घाम हो गया भैया, हमसे शूट पर निकला रहे, लेकिन शूट जो ना आज स्थगित हो गया भैया, जानता है। ठीक है। और अखिलेश भैया कॉमेडी बहुत तगड़ी शूट की जात किया, जानता भैया, सब केहू है सत्यम बाटन कम, रमेश या बाटन भैया साइकिल पे गदेला खिलावता है, ठीक है। अब भैया, ठीक है, हम सब बहुत भैया मेहनत करते। ए भैया, देखा भैया, थोड़ा भैया अनबोलता प्राणी है। थोड़ा भैया डिप्रेशन में चला गया है। और आप सब दिक्कत ना लेइहैं, बैटरी चार्ज हम तगड़ा लगाई, चार्ज करब, एकदम सही हो जाइए। ठीक भैया? हाँ। तो ठीक है भैया, सत्यम के ब्लॉग में सबका स्वागत है, ठीक है भैया, सबको दबाए के इनका जानता है भैया जो ना है। अबे भैया, जब हामी भराएन तो ए हाँ ना बोलेन, सिर्फ मूड़ी हिला के हाँ कहा था बस। सही। बहुत शर्मात हाँ। ठीक है भैया, सब केहू जो ना ऐसे बना रहा बा ब्लॉग में। बस बहुत बहुत स्वागत है सबका, ठीक है भैया। एक से एक वीडियो, एक से एक पिक्चर भैया लाओ सबका, ठीक है। हंसाओ भाई, हंसाओ, माँ काम है, ठीक है। देखा भाई। चक्कर, चक्कर। भैया, विश्व युद्ध होता यार, देखा था, लाग का बहुत तेज भैया, बहुत तेज। हम भले के रहे दूरी से। भैया, बहुत तेज लाग। भैया, बहुत मजा आवता है, मस्ती होती नहीं है आज। शूट बंद हो गया है। सारी टीम वाले इकट्ठा भा। भैया, लाग हो नान भैया जानता है। लाग है, लेकिन अंदर लागा, बाहर ना लागा, दिखात ना है ना, ठीक है? और आज हमारे भैया बड़का मामा अखिलेश तबियत लूज हो गया है, बिना शूट ना हो पाइस। अब चलते हैं भाई, मिलावा चलते हैं उन्हों से। टपकल हुए। भैया हमारे BMW चालू है, ड्राइवर तो कुछ रखे हैं। मजा ले चलते ही। पकड़े रहा। अच्छा, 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 अच्छा। आओ भैया, देखावा सही, मिलावा सही मामा से अपने। अरे यार, देखा यार, ए यार। अरे, हमरे मामा देखा बीमार हाँ बहुत जोर, पहुड़ा बाटे नहीं बिना आज वीडियो ना शूट हुआ है। देखा। बहाना रख बोला लेने यार। अरे तो का बा, कौन दिक्कत या है? पहुड़ा बाटेन। समझे? का भा हो मामा? बुखार आया, का बा है? पकड़ ले यार, तू बहुत तेज लागत है। अब पकड़े है ये है। तू अपन वीडियो बनावत है, मुँह फाड़ के घुमा। तो का हो? मुँह फाड़ के वीडियो ना बनावा करा, सिंपल में। समझा मनोज? हाँ भैया। जाता है, जाता ना का, हमसे पूछता है। अरे यार, अब मान ला काम है, फोन। पूरा हाँ देखा भैया। अब अहे जाता है इलाहाबाद जाबे, भाई हम जाब जा, तू ये दुई तीन चीज हमका खियावत है। एक मान ला जात के छोला होइ जाए, ओकरे बाद फिर बियर, ओकरे बाद नॉन वेज होइ जाए। अब भैया और का खाबे? और हमारा चार चीज खर्चा रहा था यार। का और चौथी चीज कौन है भैया? चौथी चीज यार, फिर हुआं जाए, मतलब, इलाहाबाद, फिर घूमबो टहरबो करा कुल। तो का बा, गाड़ी चले हुए, बाइक से घूमे में संगम चला चले हुए। तो हम बाइक से उतना जब आज हम इतनी समय ही नहीं, नहीं जाए के। चली बाइक जाई, ठंडिया में उतनी दूर हो हम। चार चक्कर चले हुए यार। मारुति ले आओ, कितने देखे में ले आए, ससुरारी जाए ना, पोज बनाऊंगा। अरे वो तब की घर अकेले घर क्यों ना मिले भा, अकेले घर है, का करी? सोचे रहे दो चार अरे, लिए इनका लिए आए होते प्रताप का। अरे टाइम है, मेन चीज समझा हो गया जब। मलवा, ओ, कोमलवा। कोमलवा यार। कोमलवा। का बा? हाँ भैया। धनिया दे दे सब। हमका का देबू? वह धनिया पत्ती और चटनी बना के। आलू खोद के लेके आओ। सुभाष भैया बैठा, मजा लेता है। बैठा, जैसे लागे का बात है, जैसे लागे इनके भार मारे रहा है। डाल दी। डाल दे। तू डाल दे। डाल दे ना तो दे दे, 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 दे। तो भैया हर ऐसे ब्लॉग बना रहा जानता है भैया। और अब तो तय ऐसे भैया जानता है, सपोर्ट करा भैया, सत्यम के ब्लॉग में स्वागत है सबके, ठीक है भैया। आता है कि भैया लाइक, शेयर, कमेंट करा। वीडियो बनावत है, कहत है। का? हम कहे यार फोटो सेल्फी लेता है इतना देर से, ताने आए हुए तो नहीं भैया, वीडियो करत रहे जानता भैया। हाँ, हाँ। हाँ, वीडियो बनत रहा भैया। आवा वो, चली आवा। खूब देख देख जरत रहे, वीडियो बनावत है तो। खुद है। अब ये सही है। हाँ, वीडियो ना बनावे में कौन तो शर्म है तोका? अरे जवन कहिए उहे बोले के है बस। हाँ, जब हम बनावत रहे, अरे तोहार बेटा ना घाम में परेशान रहा था, काम मिलत बहिनी बतावा है। ई ना कोनो घरे काम करे के देखी तो सारी दोपहरिया में जरत हैं, मरत हैं घमवा में। अच्छा। ये तो यार परेशान कर दिए। के है भैया? तो भैया, ऐसन मजा लेत रहा ब्लॉग के हमरे। वीडियो ऐसन शॉर्ट वीडियो जनता यहाँ हमन के अपलोड होत है। आज भैया अब जौन ऐसन बाटे जानता भैया, शूट भैया पिक्चर मतलब कॉमेडी हो शूट, लेकिन भैया कुछ कारणवश स्थगित कर दिया गया है भैया। और वैसनो भी हमारे मामा की तबीयत थोड़ा खराब तबीयत है। भैया खराब यह है। हाँ, ये भी हमारा भैया जानता, डॉक्टर को कह दे भैया, परसों निकलते हैं हम दवाई के प्रयागराज। तो भैया, ऐसन ब्लॉग के मजा ला, शॉर्ट वीडियो के मजा ला। चलते ही भैया।